हेलो, हाँ सरहज, का हाल है? हाँ? अच्छा, अच्छा, लड़िका भय है? कहिया, हम नाहीं जान पाए। कहाँ बतुआत हो? तोरे भौजी से बतुआइत है। अच्छा, अच्छा। रुक जाओ, 1 मिनट, बतुआइत है। वो कहत रहे ना कि ऐसे तो देखो हमार मुँहवा कितना खराब हो गया ना। हाँ, मुँहा तो कुछ घमवा ज्यादा होत है ना। हाँ, तो हम वही ब्यूटी पार्लर जाए कर हा। Beauty parlour? हाँ, फेशियल करवावे जाब हम, हमें पैसा दे दियो। पैसा हमरे पास नाहीं है। ना, हमें चाही, हम ना जनते ना, हम ऐसे नीक नाहीं लागी तो गाँव जवार के लोग कहत हिन करिया करिया हिन। अरे करिया करिया हिन कहत ही, और जौन उ नसवा करत ही, वही से कलवा करिया हुअन जात है। हम कहिए नाहीं छुअर देहन, हम कसम खाई लियन है कि हम उ कुल नाहीं छूबे। अब नाहीं पीबो? नाहीं, हम दे दो पैसवा। अब अगर कहूँ जान पायन। हाँ, तो तोहार कसम खाई थे। हमार कसम ना खाओ, तोहार भरोसा नाहीं है। तो मारब दिया गोलर होइ जाई, एक बात जाने रही हो। हाँ, नाहीं पीबे हम। हाँ। हाँ, दे दो पैसा। और हाली आयु। हाँ, ठीक बा। अकेले जाबे और कोई है रे? ना, और के बाट, अकेले जाब, चली जाब, वही बगलिए तो बा। अच्छा, अच्छा। हाँ। कै रुपया दे दी? दे दियो। कितना दे दी भाई? 2000 दे दियो। हेलो। जाओ, हाली आओ। ठीक बा, जाई थे। हाँ, हम यहीं अगोरी था। हाँ, अगोरो। हाँ। ये साला पता नहीं कैसा दारू दे दिया है, चढ़ ही नहीं रहा है साला। बोली थी अपने मम्मी से कि इस भड़वे से शादी मत करवाओ, कालिया से, लेकिन मानी नहीं। पैसा नहीं देता है साला दारू पीने को। साला पता नहीं क्यों। अरे चाची, कहाँ रही हो? तू कौन है बे? अरे हम्मै भूल गई हो? फिर तू कह रहा दरुइया पिए ना, मानियो ना है। हाँ, गई थी, लेकिन चढ़ा नहीं कुछ अब की बार। अरे चाचा की जिंदगी झांट होन जात है कमात कमात, तू हियाँ दारू पियत ही, उड़ाए देत ही पूरा पैसा। पैसा, वो साला भड़वा पैसा ही नहीं देता है। तब कहाँ से पियत ही? तोहार पप्पा देत है? हाँ, मम्मी की तो गलती है। कवन? सदिया जौन कालिया से करवा दी ना, टेंशन है हमको, टेंशन है। अच्छा, तो कहाँ चलत हो? घरे ले चली, छोड़ दी? ना, हम चले जाएंगे, तू जा यहाँ से। मारो, जाओ, जाओ, हमरे घर के कहूँ हो। पता नाहीं, एक ठो मेहरारू जौन मेर हरामिन ही, कहिस कि जाइत है हुआँ पार्लर, पार्लर जइहैं। हाँ? अरे, हम मना कहा था, मिल जाए तो चचहर दी, खाली दारू पिए गए ही हरामिन। का बताई? कहाँ जात हो? कुछ हो नाहीं गोबरे, हमरे मेहरारू देखे हो कहूँ हो? उन्हीं तो अब हम मिलके आई थे बेउड़ान ही वहीं। कहाँ? वो वहीं जंगलवा में ही है, यहाँ पर जाबो को तो परी ही वहीं। बहुत बड़ा धोखा होइ गया हमरे साथे। धोखा ना है, तू गलत किहो। सब हमरे बाप का लागे सारे का। ऊ बियाह शादी करे के टाइम पर नाहीं देखिस कि बेउड़ी कह के हमार करम फाट गए। मने हियाँ मरद यार बेउड़ा रहत है ऊ। हाँ, अब कमात कमात मरा जाइत है, संझा सुबेरे कहूँ जाइत है, क्रीम लावे कहूँ, पाउडर लावे कहूँ, लाली लावे, इही में पूरा पैसा सत्यानाश किहा डारत ही। या देखो, हमारो एक मेहरारू ही, एक कुछ अरे भैया, तोहरे लोग के करम सरियारी लिखिन हा भगवान, हमार तो लागत है गदहवा होते लिख दिहिन हा। तब हाँ। तीन भाई। उ लोग एक तीन जिंदगी के महरूम है हमार, कहाँ ही? वहीं, वहीं ऐसे बेउड़ात और रही ना, हम पूछन कहा थे, वो भोसड़ी वाला तुम्हें गरियावत और रही। अरे भैया, अब उ आज कौनो नवा गरियावत ही? हाँ। घरहूँ गरियावत ही, दाँव पावत ही, मरतो ही। तब जाओ देखो, तू बहुत तरक्की करत हो। अरे, अब तरक्की तो तोहरे हिसाब से है ही है। जाओ वहीं। सारे मजा लियत हैं। या हदे परी ही, जैसे जहाँ पर थे खात खाए ही। दिल्लगनी, का भय रे? केतना पी ली है वो? कौन है बे? कौन हुए बे? अरे बिगाड़ू हुई। कौन? तोहार भतार। हमार भतार कौन है रे? अब्बे परी दुई झापड़ बस अघाय जाबो। काव कह के पैसा लायु रहा? ये बेवड़ाए खती? पीबे। पीबो? रोज पीबे। पीबो तो हमरे घरे तोहार गुजारा ना है, जाओ अपने दादा खिया पिए वो बेवड़ाओ। जान पाए हो? ना, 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 नहीं तो हम दबाई मार डारब ही। अरे तू हम दबाई मार डारबो, बड़ी दीदी बनी ही हो। कै पन्नी पे रे? चढ़ ही नहीं रहा है। का बताई हाल, इहे जरा कहा था दाब दी चचवा चली जाओ, मगर गरीब मनई इहे सोचित है जेल होइ जाई, नहीं तो हम मारी डारी तब हम। हाँ तो मार ना, मार, ले मार, मार। मार तो चाहत ही हूँ। बदतमीज, पता नहीं कहाँ बैठी रही हो। चल घरे उठ चल। कहीं नहीं जाऊंगी। कहीं नहीं जाऊंगी। भाषा देखो, दुइ अक्षर पढ़ लिहिन ही मार के, इंग्लिश आवत है। अरे सांप गोजर काट ली, मर जाबो, जिंदगी महरूम हो जाई तोहार। कुछ नहीं होगा हमें। हरामिन मारू, पूरे गांव नाक कटाए दियो हमार कि बिगड़ू मेहरारू दारू पियत ही। पीकर देखो, मजा आएगा। मजा आएगा? खूब मजा लिहू तू जिंदगी मा। तो? हाँ, ऐसे दारू पी पी और कोनो मिल गए, घाड़ दिवस घाय जाबो तुहैं। उठो, हरामिन के जानी कहाँ, यस मेहरारू बेवड़ी ना मिले जवन ठीक है, मगर बेवड़ी ना मिले। यह जो कहा था ले चले नहरी हरी हम बोल के मार डारी हरामिन का। लादे लादे ठक गयन, हुआँ ठेकी से लाई थे तुहैं लाद के। और एक तो के जानी कितना तोर वजनाई पकड़ ली, सबसे तो दारू पिए लागे हरामिन। उतरा कि ना उतरा कुछ रे? हाँ? उतरत है। उतरत है? कहिया उतरी? बैठो यहीं बताई। बैठ। आज के बाद दारू पीबे कि नहीं पीबे? ना। हाँ? दारू अच्छे लोग ना पीते ना। दारू अच्छे लोग नाहीं पीतेन। हमार जौन है गाँव मा इज्जत रहा, तू मारी सब चापर कइ दिहू। चापर? मने गाँव गढ़ी काव कहत है? तुसे कह रहे ना तोहार हम पूरा गाँव गढ़ी है कहत है कि बिगड़ुआ मेहरारू शराबी ही, दारू पियत ही। सार झूठा है, इनको झूठ बोलत हिन, हम दारू क हाथ नहीं लगाई। अबहीं के लावा लात के हुआ थे, हाथ नहीं लगावत हो तू। यही मेर ना करो कि मजबूरी मा तुहे छोड़े के पड़े। नाहीं पीबे हम। तुहले सकल सूरत पर हम वहाँ नाहीं छोड़ा चाहित है, मगर जब यही मेर तू भूज डरबो हमार जीव, तो मजबूरी हो जाई हमरे सामने। ना, अब ना हाथ नहीं लगाइबे दारू के। कसम खा। कसम खाई थे नहीं। कौन कसम खाते? तोहार कसम। हमरे मुड़े फा दे के खा कि अगर हम दारू पी आज के बाद, तो हमार मरद मर जाए। सोच विचार के खायो। हाँ। कहो। अगर हम दारू पियई तो हमार मरद मर जाए। हाँ। हाँ। ठीक है तब। छुअब नहीं से हाथ नहीं लगाई। आज के बाद। आज के बाद। हाँ। ठीक है, हम जाइत है खेते में यहाँ। ठीक बा। ठाड़ा सजुआ। हाँ, जा सजुआए आओ। हाँ। और तू खाना वाना खाई है ना? तो खाना खा लियो, आराम करो। हाँ, ठीक। अब्बे हम आइत है। ठीक है, पिछुआए ना आयु खेतवा में। ना आई। हाँ। जा। नहीं देह लातन मुँह कान। ये साँड़ बड़ैला मारिन सारे सब तू डारिन, एकदम से नाई राखिन कि का बताई हाल। एक तो जंगल मा लकड़ी नाई मिलत है, एको दिमाग बाही नाई भयो बहिनी। अरे है बनते रहन हुआँ से हियाँ तक सोझुआन है पूरा। हाँ, धनोत सब पूरा तू डारिन। ये सड़वा है, एक तो मोट मोट है सारे। अब तो वहन कुल तो रहबे करिया मोट मोट। तब कहाँ रही तू? एक गिलास पानी नाई तोहरे बिलगान के लिहा चली, मरत है खेते मा। वो काम से आए रहे ना हम। कौने काम से आए रहा? वो कहत रहे ना, जात रहे खाना बनावे। हाँ। अब देखे न कुल सब्जियो खतम होई गवा है, हल्दियो खतम होई गवा है, नमको खतम होई गवा है, तो सोचन जाई तुसे पैसा वैसा मांग ले जाई, ले आई। नाही तो एक काम करो। का? हम्मै ना बेवकूफ बनाओ, हम जाइत है बाजार से लिहा आइत है कुल। तू ना जाओ। अब्बे तू जस पैसा पैबो, तू कसम के तुहरे कौनो रसम नाई है, जुरते ठेकी पहुँचबो। ना, ना, हाथ नाई लगाइब हम। हाँ? हम हाथ ना लगाइब दारू के। नाई तो तू हाथ नाई लगाओ खे तो सामानवा जस तू लेबो जस हम ले आई भाई, कौन फर्क है? चलो तू घरे, हम सामान लिया आइत, हम पैसा तो नाई दे पाई भाई, एक सिक्का नाई दिया बाबू। अरे तो कइ ले तू खेतवा कमवा, हम जाई ले आई। नाई हम खेतवा कमवा कइ लेबे और जब ले अइबे, अब वही बेला से करबे, मगर हम पैसा तो बिल्कुल नाई देबे। नाई देबो तो? नाई देबे। जाओ तू, हम जाइत है यही लागे मसाला लेके और साग सब्जी लेके आइत है, और तू चलो घरे जाओ। हाँ, ठीक। हाँ। ई साला अमल भी अइसन चीज है ना कि का बतावे। अब गए रहन कोनो मेर पैसा वैसा लई आई, लेकिन दियबे नहीं करिस पैसवे। कोनो जुगाड़ नहीं लागत, का करी, एकदम जियरा छटपट छटपट करत बा। मना कहता कब पाई कब पी लिए, का बताई। अरे हो बिगाड़ू भैया, कहाँ गए बिगाड़ू? अरे बिगाड़ू गइन बजारे। आओ बैठो, आओ, बैठो, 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 बैठो। का? का कहा थो? कारण बजरिया चलते तो चला जा, सब्जिया ले आओ। गए, वही गए सब्जिया। कब चला गए हो? कब्बे नहीं वही गए हैं। ओ, कहाँ तू बजरिया जात रहो का? हाँ, जरा सब्जी उब्जी ले ना। एक काम करबो हमार। का? ओ, हमें या तो 100 रुपया दे दियो, या तो चलो हमें दारू पिया दियो। दारू? हाँ, तो पीत ना है हम। वो तो जानित है, पी के उधर उधर पड़ी रहत हो। अमल बहुत तेज लाग बा हमरे, कसम से, मना कहता कब पाई, कब पी लिए। एकदम से बर्दाश्त नहीं। हाँ, दे दो 100 रुपया, हम मजा हम पी I. भैया, हम जा रहे हैं बाजारे। हाँ। और हमरे लगे 100 रुपया है। तो चल पी आवा जा, रहा दे, बाजार उजार ना जा। चली? हाँ, चल पी आवा। हमरो कबो कबो कहत है। तब का, तब चल पिया जाए, बेवड़ावा जाए, कहूँ का करिहैं केउ? चल। चल, चल, चल। आ गठी गए। बड़ी नीक मनई हो, कसम से कही तो पीता तो भी हो। आइए ही हम नीक, लेकिन अब ना केउ समझे तो का करे? और एक ठो बात कही, हाँ। पियाए तो दीत है, हाँ, हाँ। लेकिन कहीं रहे ना कि जान ना पाए। हम केहू से नहीं कहबे, लेकिन जब जब नहीं देख ले कहूँ हमार। वैसे गन्नो माखी निकर चला जाए। हाँ। चिरौजिया भड़ुआ के सथवा कहाँ जात ही? वह बेवड़ा, वह बेवड़ी। कुल लागत है पीहिन जात है। रुको बताइत है चाचा जाए। कहाँ गए यार चाचा, कब्बे ना ऐसे हम हेरित है ना घरे मिलत है। अब हम इन्हें कहाँ जाई हेरे, कहूँ बेवड़ा कुल आए पहुँचे हैं तब। रुको, रुको, रुको। का भाई? तुहीं तो हेरित है, कहाँ रहे हो? अरे भैया गए ना साग सब्जी लावे, हाँ। अउ कुल मर मसाला नाई रहा घरा। अरे सत्यानाश, मसाला गाड़ी में खोस ले मसाला तू हुआ। का भाई? फिर पिए गए ओकरे का भड़ुआ चिरौजिया के सथवा। फिर पिए गए? तब का? अब यहीं और चिरौजिया के सथवा? हाँ, अब बताओ, वो कुछ ले जा कह दिए, तब अब के काम में आई? अब गोबरे हमार इज्जत तनिक भर नाई रह गए। अब बताओ। सब खतम कर दे मेहरारू हमार। मर्दे के साथे जाके पिए भाई, और भड़ुआ देखा था जुगाड़े में रहत है। हाय रे बाप, एक काम करो गोबरे। हाँ। चलो भैया तनी भर मदद कराई दियो, आज जहाँ मिल गई, हाँ। देह लातन मुँहकान, देह लातन मुँहकान, और नया लाद के न लइहैं बिगाड़ू। चलो ठीक। हाँ, चलो यहीं गाड़ी साइड I दी। खड़ियाओ गाड़ी यहीं। आए? खड़ियाओ। वहाँ जंगलों में कहाँ लेके चली? खड़ियाओ, आओ चलो। भौजी। हाँ। मजा आए? बहुत मजा आया। दुइये पन्निया में झूल गई हो। लग गई। अरे लग गई, ऐसे पी लिए थे या चढ़े लिए थे हमरे ऊपर। हाँ, या देखा था, ई का भा? ज्यादा लग गई लगता है। ज्यादा लग गई? मने मरुआई बे घरा में बिगाड़ू से। कुछ नहीं होगा, चलो। कुछ नहीं होगा, जानता है कि लइके रहा चिरौजी पे आओ तो हमें मार डरी है। वो कलुआ कुछ नहीं करेगा, चलो। कलुआ बहुत हरामी है। आज से ना, हमका बचपना जाए था, इतना बड़ा रहा जब से। चलो, अरे भौजी, चलो, सही चलो। लागत है दादा, चलो ई। यहाँ देखत हो, तो हमरे कुछ लागत है, लाग जात है। बैठो यहीं, बैठ जाओ। हे भौजी, तू यहीं रुको, और हम जाई पानी ले आई, तई तोरे मुँह मार दी तो कहना तू होसाई जाओ। हाँ, जा। गोबरे अंजादा करो भैया, कहाँ पर इही सागौनिये में होई कहूँ। अब देखो तना हिम गुह पर है, कहूँ हाँ। हम कहियो गुह पर गिर जाए तो दरुहा मनई कवन जिंदगी, चाहे जहाँ पी के बग्गात हैं, परा रहत हैं, चाहे गुहमा परा रहे, चाहे मूते में परा रहे, उन्हें कवन ख्याल है? देखात ना ही लेकिन। हाँ? देखात तो ना ही। अब ऐसी झालो झुंगा नाहीं देखात है। अगवा चलो, अगवा देखा जाओ। का बताई गोबरे, बहुत पछताइत है हम भैया। कहूँ पेड़वा कौनो। जा भले मने पेड़े चढ़ पावत हो, बने रिन हुआ यार। हाँ, वो तो ना हो पाई। तब? यह देहनिया। अब बताओ, ऐसे जहाँ भी हो परी रहत ही, जंगल बिहार, तमाम दरुहा सर बिहा आवत हैं, अब भाई कौनो, हाँ? का भरोसा भाई? तब अब ये नसान नहात हैं। तब। चाची उठो, चलो घरे। ए, नाहीं जा बोलो। वही दिना तो कहिउ रहा घरा कि अब दारू शराब नाहीं पियब, हमरे मूड़े पे कसम खाइउ रहा धई के हाथ। अब कवन करम किहिउ है तू? कहाँ पिए हैं? कवन पियाइसी रे? कवन पियाइसी? दारू कवन पियाई तेका, तोरे पैसा नाहीं रहा। मुँह मारो, मुँह। हाँ। के पिया बताओ? चिरौजी। चिरौजी? मैं भड़ुआ सा दारू पियाइन ही, जिंदगी भर भड़ुआईपन करत है, सार के कहाँ रुपया आवा? हरामी साला। कुछ करिस तो नाहीं रहा? हाँ? कोनो गलत तो नाहीं काम है? नहीं। कवन पता है नशा नहीं भाई? ओका तो हम घरा चेक कर लेब गोबरे। हाँ। ना भैया, हाँ, ओकरा तू ना खटका करो। गठिया में माटी वाटी तो नाहीं लाग? देखो तो। हाय रे बाप, लेगी उल्टा है। ये हम सुबेरवे पहिन ले। भाई कुछ गड़बड़ गोबरे, हाली बोली बा भैया। तब वैसे उल्ट जाई। चलो हम बगैर उनके सार के मुँह मा मुँह दिहा छोड़ब नाई। अगर तीन पाँच किहिन तो कंप्लेन होई। एक हम मार ले। चल घरे हरामी, चल। कहूँ बिगाड़ू भैया जान गए तो मार डरी। ठीक है भौजी, वही के सागौन परी। का रे साले चिरौजिया हरामी, तू हिम्मत कैसे करके? रुक के गोबरा मार के, रुक के पूछ ले साले। ठीक नाहीं करते हो, का भाई? पूछ लेते बात सारी। का भाई? ई बताओ कि तू भड़ुआईपन जिंदगी भर किहो। कौन भड़ुआईपन हम किहे? तू अरे सारे पैसा कहाँ से आवा? हमरे मेहरारू काहे से लइके दारू पियाए? हम गए ना तोरे घरा। हाँ। कि चलो सब्जी ले बाजारी से। हमरे घरा का धरा रहा? सब्जिया ना चला रहा बजरिया लावे। तो सब्जिया तू अकेल जाते रहे होते कि हमार कौनो साथ है भाई? भैया, हमार साइकिलिया पंचर रही तो हम कहेन चली भैया के साथ। पंचर रहे चाहे गाँड़ मरावे जाओ, तुहरे गाँव भर बहुत हरामी हो सार लोग। हमरे मेहरारू दारू पिया होके चाल खराब किया दिया तो क्या जिम्मेदार होई रे? हम गए ना तोरे घर तो वो नहीं कहेन चलो भैया पिया लाओ तो हम चला गए। मार गोबरा, मार सारे हरामी कहीं। मुँह मत मार करे हरामी सारे, पीट साले का। चल ढे ढे कोल बहा दे हरामी साले का। दारू पिए, दारू पिए यहाँ सार। हरामी साले। और पिएबे? नहीं। आय? कान पकड़ सारे, कान पकड़। कह दे अगर दारू पियाई तो मर जाई। दारू पियाई तो मर जाए। और दिल्लगनी को ताकब ना आज के बाद। दिल्लगनी को रोज ताकब। रोज ताकब, फिर मार सारे का। पीट सारे हरामी का। और सारे, और सारे करबे? नहीं। बताओ। और सार करबो और, और। हे गो चिरौजिया, हमरे घरे अब तो अइबे नाहीं सारे। ना अइबे। आय? वैसे जाबे लेकिन, वैसे रस्तवा से। रस्तवा से जाबो तो ऐसा दाब दिया मर जाबो। एकदम जिंदगी तोहार महरूम हो जाई साले। फोड़ दे, फोड़ दे। हाँ। फोड़ दे। का? 7 करोड़वा? हाँ। मार दे साले, फूट जाए। नहीं। बेकार हो जाए ना जिंदगी। बताओ, हाँ। गए रहा कुछ करे तो ना रहा जंगलों? नहीं, कुछ नहीं करना, थे तनी भर पकड़े ना। देखो। अरे बाप, अरे साले होके ऊ पैजामे उल्टा रहा। उल्टा पहले से रहा, हम तो सीधा पहिरा का ना। अरे बाप, तू साले सीधा उल्टा कब देखे हो? है के मतलब कुछ गड़बड़ किहो तू? नहीं, वो अपना काहे लागी इसे दिखाई तो हम देखेन उल्टा तो हम कहेन उठा सारे गिरवान पकड़, उठा, उठा बताई। हेका साले का हम तो कही थे ले चलो कहूँ, और बल भर कूट के, और बाती करे मूंद दी हरामी साले नहीं का। भैया। हैं? नहीं। तब साले कान पकड़, कसम खा सारे। काव कसम खाई? काव कसम खाई? काव कही बताओ ई? ए, कसमवा बताइबो? कह दो कि अगर हम, अगर आज के तोहरे वर ताकी, अगर तोहरे घरे जाई और दिल्लगनी ताकी, तो हमार मेहरारू छिनार हो जाए। हमार मेहरारू छिनार हो जाए, तोहरे मेहरारू ताकी तो। पहले से छिनार ही। कमी है? सार हुआँ भेज दिया था अपने नैहरवा जब तब कौन कसम खवाई बताओ? लड़का काम रहा था तब। वाह देखो, लियो, लड़का बाल बाझा है सार। तब भाग, चलो उतना मारो कम है। अब वो फिर आई। तो आई तो फिर पियला जाई। चलो। आओ भाग जाओ। तो ई सार मरद जौन बा हमार, हमार पूरा नशा छोड़वाई दी। एक पैसा नाई दिया था कि जाए दारू वारू पी लिए कहूँ। जात है आज उधार पी के, लेकिन पियब जरूर। मिलान दास, यहाँ का करत हो? अरे भौजी, तू कहाँ रही हो? ऐसे जात रहेन रहिया से, तो का करत हो? कुछ ना, यही माले से बतवात रहेन अपनी। अच्छा, वो कहा थे ना, मैं 100 रुपया दे दियो, काम बा। 100 रुपया तो ना आए, 500 के एक नोट धरे हम, कैसा दी? दे दे, दारू पिए एक बार में। दारू? हाँ। तो वहीं तो हमहू जात रहे। जात रहे पिए? तब? तब तो ठीक है, चलो साथ हमरे पियावा जाए। लेकिन 500 में हम एक आधा अकेले खींच जाए तो कितना पिए तू? हम ज्यादा नाहीं पीते। हाँ। हाँ, थोड़े पिए खाली। मैं उसे चाल चलन तहार नाय गाँव में यहाँ हल्ला है कि जैसे भाई पिए तू, तहार मरद एक तो कालिया बहुत हरामी है, अब जान पावे तब? नाहीं जान पाई। हाँ। चुप्पे से चलो पियावा जाए। तब मने कुछ हमरो फायदा हुई। हाँ, चलो वो देखा जाए, चलो पहले। हाँ। चलो तो कहाँ चली, देसिया वाले ठेकवा चली कि इंग्लिशिया वाले? ना, देसिया वाले के। चलो वही सागौनी में चली। गोबरे, आओ समझाई दी इन्हें। समझा ना, मारो बल भर यार, हम ना। अगर आज के बाद ये दारू पिए गई, हाँ। तब फिर जान लियो इनके जिंदगी महरूमे होइ जाए। चलो आओ। हाँ, मारत मारत बेशरम कइ डारब उन्हें हम। ये का भा? फिर गई? अब देखा नाहीं हो, पल्ला बाहर से बंद है, तब गई नाहीं ही। फिर पीहन गई का यार? अब और कहाँ जाई? अब बताओ, लड़चट्टा का हरदम पिछवे लाग रहा हो, कोनो बात भाई? अरे गोबरे, का बताई भैया, एको काम काज नाहीं होत है। कहूँ अगर जाओ खेते खदिहाने तो जीव लाग रहत है कि कहाँ गए मेहरारू। अब फिर गए कहूँ कौनो के लइके। फिर चलो हेरा का करबो अब? हम तो कहते ना कि चलो कहूँ से हेर हार लाई भैया, और लइ जाई ओकरे नैहरे के आई, छुट्टी पाई जाई बवाल। बस। रड़ुए रहा ठीक है, दो रोटी बनाई खाई लेबू ठीक है, मगर ये सारगरी हेरब नाई ठीक है भैया। अब हरदम कब तक लाग कहाँ लाग रहबो? कब तक हेरबो? चलो, चलो। अब ऐसे अनचक पंचक मन लइके कौनो भाग जाए। तब चली जिम्मेदार हम। का कही अब? हाँ? सार चिरौजी के देखो तो ना कहा पैजामे उजामे सीधा करेन है, बुकुल का बतावे? अरे भैया, अब ना कहा, वो है कुल खटका, रात भर नींद नाहीं लागत है हमरे। चलो। हाँ। भौजी। हाँ। मजा आवा कि ना आवा? बहुत मजा आया। अरे, आज तोहरे साथे बैठ के पियन ना, मन बगद गई। बैठो, तनी भर बतुआई। बैठो, बैठो। ज्यादा लाग गवा? हाँ। हे का मून लियो, मन बगदत है, यस करो। देखात है कुल तहार। अब कहूँ बिगाड़ू जान पावा तहार मरद तब का होई? वो साला कुछ नहीं जानता, उसको कुछ नहीं पता। हाँ, ऐसा रोज आओ, रोज पियाई, रोज ले चलब तुम्हें जहाँ लेके गए ना तो बहिना। हाँ, रोज पिएंगे। दोनों मजा आवा कि एक्के में? बहुत मजा। और ओकरे बदिया वाले। बदिया? नशा में थी ना, भूल गई। मुझे सब खुद ही करना पड़ा है। वो कालिया साला ना तुम्हारे जिंदगी में आकर तुम्हारा जिंदगी लौड़े में मिला दिया है। हाँ, वो लार पकड़ने के लिए आया था। हाँ, वही तो नहीं समझ में आया किसका साला पकड़ रहा है इस समय। वैसे भाभी, कसम से बताई था ना, आज के दिन नाहीं भूलब हम। भले हमार 300 रुपया लाग गए, वैसे नाहीं दिक्कत है। पैसा? वो साला कलुआ एक पैसा नहीं देता है। पैसा, पैसा तो इतना है ना कि तुम्हें पैसा में तौल दी जाने मन। सही बताई थे। हाँ, लेकिन वो तुम्हारा मर्द जो है जान ना पाए बस। उसको नहीं पता चलेगा। तुमको मैं रोज पिलाऊंगा, रोज दारू इतना पिलाऊंगा ना, पिला पिला के तुम्हारा किडनी तक, गलत निकल गया, माफ कर दो। वही कह रहा हूँ, ऐसा कुछ कोई बात नहीं है भाभी। ऐसा है ना, चलो छोड़ दो यार, मुझे बहुत थका लग गई, चलो। देखो। पकड़ सारे हरामी का यहाँ। हेका पकड़, हेका लोखड़िया, दिल्ली घड़िया। मार के बैठा। कहो सार, मेरा क्या गलती है भैया? के कहा रहे तो है हमरे मेहरारू दारू पियावे? के कहा सारे? सार लोग, हो देखो, ई का ब्लूटूथ वही कनेक्ट के दिहो सार, तू इतना पाजी हो हरामी साले। अरे, मैं ड्रिंक किया हूँ। हमरे सामने कनेक्ट रहे, तोहरी हिम्मत पड़ गई। मैं ड्रिंक किया हूँ भाई, मेरी गलती नहीं है। ड्रिंक चोदा हो, अगर तोहरे घरे कर्जा मांगे चला आवो, तो कहा था सात पीढ़ी दलिद्दर हन, और दारू पिया जाए तोहरे निकल आवा साले। खुदे आए कह रहा बाबू। का कह रहा? कहित कि हमार मर्द जौन है काली हमें ना दारू दिया था, चलो हम ना जा रहे हैं, जबरदस्ती पकड़ के ले गए। कहा है चलो गांड मरा लिया तो मराइबो? वो मारी ना पाई। मारी ना पाई। रह दो। मारी ना पाई। रह दो, रह दो, रह दो, रह दो। एका, एका, एका हरामी का देखो, एका। मारो, मारो का हरामजादी, मारो। मारे का सारे। ना, हमें ना मारो बाबू। ई कम ना आई। हमार गलती ई कम ना आई हराम। हरामिन हमार नाक कटा दिहिस। एकदम न कटी निकरी लिल्ली घोड़ी घात। इन्हें गोबरे ना। हाँ। अब यह जरा कहा था कि अब यही कुल कह। वह देखो सार भाग गवा, तू नहीं पकड़ पाए हो का? यकर हरामी का ये चल। अरे हके तो हम पकड़े नहीं, हके तो हम निपटे लिए भेते। तो यही चलते तो कुल हुआ था ना। हाँ। ये बताओ, तुहरे हाथ तनको ले गए, हाथ की ना है? अब देखो, बाघ ही पकड़े है। बोलबो? का? का? तुहरे अस बेवड़ी मेहरारू के हमें नाई जरूरत है अब। अघाई गयन हम। चलो तुहरे नैहरे के आई बताई। हाँ तो जा ना बे, किसको जरूरत है तेरी? बे। मारो, मारो। बे। बे कहबे रे? हरामिन। पता नहीं कहाँ लिल्ली घोड़ी घत मेहरारू पाई गयन। गोबरे एक काम करो। हाँ। हले हाथ के पकड़ो ही, और कौनो गलत ना की हो। देखो, टोए ड्राइवर साले। हाँ, तो हम ना रह हम मोटरसाइकिल ले आई। हाँ, तब जाओ, हम यही लागे हम ले जाए, इन्हें छोड़िए ससुराल। हाँ, ठीक। हाँ। जल्दी जाओ। बैठी, बैठ। जल्दी आओ। तो भौजी, तुहा कवन मजा आवत है, हरदम इधर उधर कुल से बेउड़ान रहा तू जाके साथ ही। हम ना पीते तो वहाँ हम तोहरे मेर हो जाई। ठीक है, देखो। नाही, हमें ना बर्बाद होए के, बर्बाद हो तू। देखे तहीं काव काव करवाओ तू जाके जंगलवा में यहाँ कुल। हाँ? कुछ करे तो ना रह बिलान दसवा। अरे, होश मा रही, बहुत याद रही। बैठ, चल, जा, गाड़ी बैठ, जा। बैठा का नहीं, अरे क्या? अब यही लागे बहाए का हरामिन का। यही लागे ले जाए थे इनके दादा के सामने। हाँ। कि लियो अपने लोखड़ी बिटिया। बस, बस। हमें नहीं जरूरत है। ले जाओ, कहीं का हो जाओ। हाँ। अब आई थे तब मिली थे ना? ठीक है, जाओ। हाँ। हाँ। तब देखा जाए। हाँ, ठीक। हाँ।